दुलहिन, या दुलहिन, लावा दिया खाना, भूख लाग गई बाटे बहुत तेज। लावा दुलहिन, खाना लावा। दुलहिन, या दुलहिन, पतोहिया लाव खाना, बहुत तेज भूख लाग गई बा बच्चा, लावा खाई दुई कवर, बहुत भूख लागी बा। का रे मलकिनिया, ई तो केहू बोलता ही ना है। ई तो मलकिन कौनो बोलती ना है। हाँ, बोलत तो ना है, ना जानी कौने लड़िया ढकेलत है, घरहिन में भिरानी है, सुनती ना है, का जानी खाना नहीं बनाई है अबहीं। दखिनाही, ए दखिनाही, ललकी, ए ललकी, लावा खाना दिया खाई, हमरे सब भूख लागी बाटे, सबेरे चला गए ना महुआ बीने, और ना चाह ना पानी, हमारे भूख के मारे प्यास के लागी बा हमरे सबके। लाई के खाना दिया, महुआ बीन के वहीं धर आए है, तब के जा जा महुआ लाई आवत जा। अब देखत जा भैया, तोहरन सब देख लिया। और अब कई जौन पतोह हईन, देखत हा, सास ससुर के जेठ बड़कऊ के कौनो कदरिन नाई करतीन। ए, नहीं तो सारे का सबेरे उठ के हमरे दुनो जने चला गए ना महुआ के तरे, महुआ बीने, न चाह न पानी। अब आई के कब से यहीं गोहरावत है, न खाना लइके कौनो नहीं करती है। ना जानी केतना टहल, ना जानी केतना टहल वही घरहिन में बाटे। न खेते जाती है, न बारी जाती है, दुई दुई जनी यही घरही में है। अब मटकी का जनी घरहिन में बा, का जनी खेते बारी गई बा। आ हमरे सब रहन दुनियन टहली करा जात रहा घर से बाहिरे ले। हैं, गोहूँ कटियम गोहूँ काटा जावा जाए, महुआ बीने जावा जाए, खाना बनावा जाए, गोबर पाथा जाए, कोयर काटा जाए, सगरो टहली हमरे सब कई डारत रहन। आ अब कई मेहरारू जवनी है, वही घरही में ना जानी केतना काम, ना जानी केतना काम। राम दे तोहरे सबसे कहत है जौन वीडियो देखत हा, ना जानी कौन टहल कराती, ना जानी कौन टहल कराती, नहीं घरही में टहल करा करिहे, टहल करा करिहे। कहिए हम तो छुट्टी ना पाएन, मैं तो छुट्टी ना पाएन, काम ही करत करत परेशान होइ गई है घरही में। अब घर में का करे बा? अब बर्तन धोए लीन, झाड़ू लगाए लीन, खाना बनाए लीन, जे आवा खाना दे लीन, और ओकर बाद छुट्टी बा। ना गोबर काढ़े जाती हैं, ना कोयर काटे जाती हैं, ना गोहूँ काटे जाती हैं, तो कौन टहल इनके सबका बा मारे, टहल पेली बा। देखत हा कब से हमरे दुई जने गोहरावत हैं, चिल्लात हैं, ना एक मिला खाना लेके आवती हैं, ना एक छूछे नहीं करती हैं, ना जानी कौन टहल करती हैं कि वही वहाँ भीरी हैं एकदम। अरे भूख बहुत जोर लागी बा, खाना दई दिया, हमरे सब खाई लेई। सबेरे ही से वही महुआ के तरे जाए के हमरे दुई जने वही में अभी रहा है ना, महुआ सगरा महुआ बीनी डारन। अब का करी, दुई के दोनों जने पुरनिया भवा हैं, अब बोझ लेके चली ना पाई थी हमरे सब। हाँ, तो वही बीन के महुआ के तरे धाय आए है। खाना लावा हमरे सब का दिया, जाए जाए महुआ ले ले आवत जा। अरे राम, अरे राम, बहुत तेज घाम होत बा, बहुत तेज। अकेले का करबै करी? आई के मारा मनई लगाई लेना, हम कहन जल्दी कटी जाए, दाएं होई जाए, बादर बोनी रोज होबै करत है। दाएं आए के धरे कौनो खान घर में ले जाए के गोहूं भूसा। या तरी जूनी होई के, अबे हमरे कौनो देखायो नाई परी निका जनी, पानी वानी ना लेके आई है, ललकी दखिनाही दुइनो का जनी का करती है, या तरी टाइम होई के। अब बतावा, अब भला तोहरन सब बतावा, अरे हम मनई लेके चली आए ना खेते, तो इनके दुई जनी के तो पानी वानी पहुँचाइन दिए के रहा है कि मनई लगाए हैं, हमरे सब ना मान लिया जात है, गेद गेद हरा है, लेहे हैं, घरे हैं, घर के काम करत हैं, कम से कम पानी पहुँचाई दिए के रहा। अरे तेरा घाम हुआ तबा, तेरा तेज घाम हुआ तबा, तेरा टाइम होई गए, जाई देखी तो दुइनो मिला खाना पीना बनाइन कि ना है बहिन? अरे हाँ भौजी, पानी तो पहुँचाइन दिए के रहा दुइनो जनी कनी। अब घरे हैं जब दुइनो जनी तो। अरे हाँ भैया, दिया खाया, अब तू ही देख लिया हमरे घरे का दशा। अरे तरह जून होई गए, जब जानत ही मनई लागा है, तो कम से कम गोड़े पानी पहुँचाए गए होती नी। आ खाए खाए पानी पी लिया जाता किंची, यही तरह का घाम हुआ तो बाटे। आ जेठ बैसाख के घाम, आ बैसाख माह के घाम तो कुछ चली जात बा। भैया कहूँ जेठ लागी जाए, उर्द उर्द तैयार हो जाए, तब तो हमारा मारा न मौत ही जाता है। है नहीं तो बूढ़े उर्द बवाए दे हैं, और उर्द हमें जाए के परे तूरे, अब उनके दोनों जनी गदहराई रही हैं, निकारबे न करी हैं। अच्छा फिर निकाता तोहरे सब जाई देखी हम लपक के नी, किंची खर खर मिटाव ला आई। और नहीं चला भागी चला जा तोहरे सब घमावा होई गवा बाटे, जब पानी वानी पहुँचउबे नाई कीन, चला वही जुनिया आ जाए। काहे से भाई हमरे महुआ उहो बीने जाए के बाटे। तो चला तोहरे सब चला भागी चला। कंची सबेरे वही टाइम हम चला आवत जाया। आ जाई महुआ उहा बूढ़ा बूढ़ा उगवा होई है बीने जाई बीनाए लाई। नहीं तो वही पुरनिया मनई मन हो दोनों जने परेशान होई है। हाँ, चला घमवा तो होई नहीं गवा बाटे। चलो भाई जुनिया, और सबेरे चला आवा जाए और काव। आज ऐसे 1 बजे छुट्टी हुआ था, तो 3 बजे आवा थी। और वही 12 बजे वाला बाटे, तबे छुट्टी दे दिया थी। हाँ, चलो 2 बजे आवा जाए फिर, जमा हुआ हुआ बिनाई लावा। हाँ रे भौजी, बढ़िया बाटे। चला भागी चला जाए, खाए पी के आराम आराम करा जाए। और जा तुम वो भी नहीं लावा, और ओकरे बाद 2 बजे आवा जाए। चला तो फिर छुट्टी दे दिया था। चला अब खर खर मिटाव लोग नाई किहिनी हमरे। चला खर खर मिटाई के संती दे दिया भाई पैसा वैसा। नहीं तो चना वना दे दिया भाई, ले जात जाया। ए हाँ भौजी, उहे चनवा दई रहे, चनवा तो बढ़िया ही रहे, सब्जी बनाई के खाई लिया जाए, चाहे घुघरी बनाई के खाई लिया जाए, चाहे भूज के चबाई लिया जाए। चला ठीक है बा भैया, उहे चना दे दियो खरमिटैया का संती। हाँ, जब नानी लइके अउबे नाई किहिनी दाना पानी त का करबै करी? हमार त मरन मौती बाटा यही। नाहीं त हरी चैत मा हरी सरसों मार काटेन अउ पीटेन, हरी गोहूँ काटी। अब गोहूँ से जाई घरे पहुँचे त जाई मऊहा के लगे, मऊहा से आई फिर खेत का आई, जब लग काट के दाए के भूसा है गोहूँ सब धई न लिया जाए, तब लग हमार जान लिया मरन मौती बाटे। हाँ, नाहीं त बूढ़ा बूढ़ा पुरनिया होई गवा है, ओनहु से काम बूता नाहीं होता भैया। चला फिर जब छुट्टी दे दिए तिहा, चला चली घरे। हाँ, चला भाई, यही तरह का घाम हुअत बाटे। अबे ना छुट्टी दिए भाई घामे मा त तोहरे सब फिर गिने पर ना मिलबा। अका इहे गोहूँ ले ना आए बा, गोहूँ कटा ले छुट्टी बा। यारी गोहूँ काटा जाए, अब हरी तो के धाने का बैठवाई जाए, जाए 2 महीना के बाद में। तो उहे तो कुछ सोचे के बात है, आगवा पिछवा। ठीक बा भौजी, चलू, चलते आवत है हमरे सब। ठीक बा भैया, हम चलते हैं। हाँ, नहीं तो हिस्सा हंसिया बे बैठे लागे तो ना कहिए हमका ना दिया। आ दोनों जन यही घर आईने में बाटी नहीं। अब यही तरह का घाम हुआ तब मनई ती नहीं लगाए हैं। देखी नहीं पड़ी ने घरे खेते में एक्को जनी। हैं, नहीं तो ना जानी कितना खाना बनावती हैं दोनों जनी, ना जानी कितना खाना बनावती हैं दोनों जनी की सबेरे से लेके खाना वही बनाता बात है। हैं, नहीं तो जैसे हम कबो खाना वही नहीं बनाए हैं। अरे राम, अरे राम, बूढ़ा बूढ़ा उतर आए के महाराज बैठा है। सासू अम्मा खाना खायो? आए ससुर जी खाना खा लिया कि ना अबहीं? तोरा सब महुआ बीने ना गया है सासू अम्मा? अरे दुल्हनिया, भूख लागी बाटे, पियास लागी बाटे, कब से आए के हमरे सब यहीं गोहरावत हैं। आ ना एक मिला बोलत हैं, ना एक मिला खाना लावत हैं, कौनो बोलतीन चलतीन ना है, ना खाना लावत हैं। आओ, महुआ बीन के वहीं धर आए हैं दुल्हनिया, पेड़वा के तारा। आ पुरनिया मनई हमरे सब लाइन नहीं पाई तो वहीं बीन बीन झउआ में धई रहे हैं। अब जा, जा, ला आवत जा। आ उनका दुइ जनी गोहरावत है, एक जनी बोलती नहीं है, ना निकरत है बहरे, ना बोलती नहीं है। का कहत है सासू अम्मा? वो ना बोलती नहीं है, ना निकरत है, ना बोलती है। तबे ना का करत है दुनिया मिला? आ का जनी दुल्हनिया का एनहन दुइनो मिला करत हैं, हमरे त कुछ समझे में ना आवत बाटे। या कहता हमरे सब पुरनिया मनई, आई घाम में गन महुआ बीनत बीनत ऐसे भूखी पियासी के मारा परेशान हैं, आ ये दुइनो न निकरबै की, न एको बोलबै की ही। कब से हमरे सब बलावत हैं, कब से बलावत हैं, दुल्हन खाना वाला आवा, खाए लिए हमरे सब भूखी लाग गई बा, पियासी लाग गई बा। लेकिन जानू दुल्हन, जाऊ कहा एको मिला बोली हुए, ना दखिनाही बोलिस, ना ललकी बोलिस। अच्छा तो सासू अम्मा जात हई, हम देखी थी, बनाइन बनाइन यहाँ खाना कि नाई, का करती हैं। अरे मोरी मैया रे मैया, हे देखा ये तो सन्न बटा सन्न हटावा, कौनो कया ताई पता ही नाई ना घरा मा। का जनी ना अपने अपने कमरवा में वाली तनाया है, बनाई बनाई के खाए वाए के सोई गया है। जाई देखी तो कमरवा में। देखत है भैया, पंखा चलाई दिए है, अब बढ़िया हवा लागत गया। हमार लल्ला सोई जाए, अरे भैया, अरे भैया सोई जाए। रो ना भैया, सोई जा। का जनी का, ए, फुसुर फुसुर लगाए बा, ना सोवत बा, ना सोवै दियत बाटे। ए जे हमारा पंखा चालू कर दे कि सोई जाए हमार भैया, हम सोई दिए। अब बड़की जीजी कानी कहाँ है, नी खाना वाना बनावती नहीं होती, नी खाए वाली लेवा जात। नहीं, टिया टिया लगाई है, सोते ना आया है। अच्छा, बहरिया से पंखा खवाइए ना लागत बा तोहरे लल्ला। अच्छा रह जा, तोहरे वाली पंखा धई दिए उठाए के, तोहरे हवा लागे। बस ये तोहरे वाला धई दिए, हवा लागे लाग। लल्ला लल्ला लोरी, दूध के कटोरी, दूध में बतासा, मुन्ना करई तमाशा। अरे भैया, अरे भैया, सो जाए, सो जाए। हाँ, पटाप तपाए हमारे भैया, अब हम सोई जाई। या भगवान, या न कई दिया खा भैया, पंखा चलाई ले हैं बढ़िया, पारी यहाँ लइके आपन गेदहरा वदहरा। करिया हे ललकी, काहे ना बूढ़ा बूढ़ा खाना दे आई महारा पाके कब से बैठा है गोहरावत है। छोटकी, ए ललकी, ललकी, ललकी रे, ए जुल्फाही। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, या ना कही तो लीला या परंपरा बाटे। हे देखा हमरे देवरानिया के लइके लड़िका बच्चा पंखा लगाए के बढ़िया बेडे पर वाली के खर्राटा मारे बाटिन। देखा ता खर्रा खर्रा सोवत यहाँ जानी पर तबा 6 महीना का नींद दे यहाँ। न घरे बोलत यहाँ, न चालत यहाँ, तब तो बूढ़ा बूढ़ा खाना मांगत है बैठ के दुआरवा तो। जब ये सोवत यहाँ खर्राटा मार के, तो फिर कैसे ये खाना वही दिए जाए? अब तोहरे सब देख लिए जौन वीडियो देखा था, मान लिया छोट भरे गेदहरा बाय, तो इनके दुइ जनी के कहे न खेते बारी ना जाए, अपन घरे रहे भाई। एक जनी दोनों गेदहरा देखाए, एक जनी अपन खाना पीना बनाए दिए। हम अपन छटपटाए छटपटाए करू खाना फनाए फनाए कई के मनई वनई लगाए के बहरा वाला अनजवा सिरज लिए, ई सरसों कुल काटेन और मनई लगाए के पीटेन और रांध कहत हन बड़की जीजी तोहरे सब जनी से। और गोहूँ अकेले जाए के काटत रहन। अब वही में मुसवे काटे हैं, ऐसे बड़ी बड़ी खूंटी रही, बैठ के काटी नाहीं मिलत रहा, खूंटिया गड़ी जाती रही हमरे, तब फिर निहुर के काटत रहन, और निहुरे बा जबरी बा दिया हमारी, अब हम परेशान होइ जाई थी, एकदम निहुर के हमसे कमवइ नाहीं हुअत। मनई वनई लगाए रहन, हम कहे लावा हाली हाली कटाए वटाए के बनाए के दवाए ववाए लिए। अब इनके सब कई दशा देखा भाई, तोहरे सब देख लिया। अब खर्राटा मार के सोवत यहाँ गोहराए पर ना बोलत यहाँ ना कुछ। अब बूढ़ा बूढ़ा वही दुआरे आए के बैठा है, कब से खाना मांगत है। एक्कौ जनी न बोलत यहाँ, न निकरत यहाँ, न खाना दियत यहाँ। अब बूढ़ा बूढ़ा महुआ बीने सबेरे ही चला गए, न चाह पिए रहे, न पानी पिए रहे, सोए के उठ के चला गए। बूढ़ा बूढ़ा न दतुन किहिन, न मंजन किहिन, न चाह कहिन, चली महुआ बीन लिए बे, दू दू मिला है महुआ उठाए लई है, और वही खाबे पीबे। आ ये दू जनी गबौ ना आई किहिन, और देखता बोलती ना आया है, गोहराए पे। हियाँ लगा से ना बोलती है, तो दुआरवा से का बोली है? ललकी, हे ललकी, ललकी। अरे हे ललका बहिनी, काहे ना गोहराए बोलती हो? बूढ़ा बूढ़ा बहरवा बैठ के खाना मांगत है कब से। और यही दुनिया से तोहरे सबका सौता परि गया, चैत महीना लाग बाटे। दुनिया मनई बहिरे अपना अपना अपन अनाज सिरजत है। आ तू यही जोन से खर्रा खर्रा मार के खर्राटा सोवतिया, जान पर दबा कि 6 महीना से सोयल ना आया। हे देखा इनका सवाई, ऐसे काम ना चले जानी ललका कि ना है, नहीं तो। ई के हुआ आए, जैसे अंघाई लागी तैसे आके यहीं कर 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 लगाई यहाँ। देखी तो के आए, आके यहीं कर कर आए लाग। का आवाज जी आए के नहीं आई, बार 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 लगाई। एक तो हमारा भैया सोवत नाहीं रहा है। अटिया अटिया लगाए रहा है कब ऐसे। आ कौनो खान ठोक ठाक के सवाए ना आए, जैसे अंघाने तैसे आके। का आए जीजी बार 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 लगाई आए के। ओ देखा बहिनी, हमें बार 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 लगाए है। आ चली गए सबेरे हुआ गोहूँ काटे, मनई लइके। हम कहत हई हाली हाली काट वाट के दाई लिए बादर बुनी रुआ जई हुआ था। और सबेरे ही बूढ़ा बूढ़ा चला गए महुआ के तरे। अपना अपना वो दुइ जने महुआ बीने, महुआ बीन बीन वहीं धए आया है। आ कब से बूढ़ा बूढ़ा आया है, बाहर गोहरावत है, "खनवा लाया दुल्हनिया, खनवा लाया, खाई, भूखी लागी बा।" अब करे ललकी काहे नहीं खाना दिया थे अम्मा और बाबा का, दोनों जने आया हुआ बैठा है बहरवा कब से। अभी ना चाह पानी पे चला करे दुइनो जने की हाली जाई महुआ बीन लिए, दुइ जनी यहाँ अब उठाए लई है महुआ, तो आओ खाबे पीबे आराम करब। तो काहे ना खनवा दिया थे बूढ़ा बूढ़ा का? अरे दीदी, का खनवा दिया? हम कहाँ से दिया खनवा? बनाया ना है तो खनवा दिया कहाँ से? खाना वाना नहीं बनावा जीजी, जा बनाई लिया। हमारा भैया रोत रहा, वही के मारा बनाया नहीं जीजी, बनाई लिया। जा बनाई के बूढ़ा का खवाई लिया। और अब हम खा लिया भाई। हो, देखा करिया छोटकी पगलाई गई है, का जाना। भला बतावा, हम सबेरहिन के गए हुई खेते, अब गोहूँ काट के आवती है, आ तू घर ही यहाँ दोनों जनी। तो ना कि एक जनी के दारा देखा, एक जनी खाना बनाई लिया। अब हम बहरे से आए तो चली खाना बनाई, और कहत यहाँ बे हम खाई लिया भाई। हे ललका जानी बहिनी कि नाय? चाहे खुश रहा ललका, चाहे नाराज रहा, या हमसे तुमसे कौनो पटरी रहे वहे ना। है नहीं तो हम तो कहेन इनके दोनों जनी के लड़का है छोट छोट, अपन घर के काम कई नहीं है, एक जनी लड़का देखी है, एक जनी अपन खाना पीना बनाई नहीं है। अब ओकरे बाद गोबर और कोयर पाती का कुल तो हम ही करती हैं। खाली खाना ही बनावे के बाना बने पे तोहरे दुइ जनी, तो ऐसे तो भाई ना चले, हाँ। अरे दीदी, हमरे नींद बहुत जोर लागी बा, जाई के बनाई लिया तू कुछ खिचड़ी खुचड़ी बनाई लिया तू, बूढ़ा बूढ़ा उदाई दिया तू, अब हम खाई लिए। अब ऐसा के बनाई लिया बा दीदी। अच्छा हे छोटका, चाहे तोहरे नींद लागी हुए, आ चाहे तोहरे सवासी लागी हुए, वैसे हमसे कौनो मतलब नहीं ना, चाहे तू सोवा, चाहे तू जागा, लेकिन जब हम खेते बाड़ी कुल काम करत हन, गोबर पानी करत हन, कोयर पाती करत हन, तो घर के तो कराइन का पड़े। अरे जाती हूँ दीदी, कुछ खिचड़ी उचड़ी बना के दिए तू, बूढ़ा बूढ़ा खाते पानी पीते। और हमारा भैया बदगता ही नहीं रहा, वही के मारा हम आए लइके वाले हम सोई गए नहीं अपन। और जा दीदी देखा के जान दखिनाही बनाए हुए, बनाए हुए हूँ। दखिनाही तक के जान बनाए हुए हूँ, बनाए ले हुए, जाई के जान हुए नहीं खान सोई गए हुए, जाई के दे दिए, बूढ़ा बूढ़ा खाए गए कबार पानी वानी पिए। चलिए हम खाई लिए, भूख बहुत जोर लाग गई, खेत में सबेरे से गेहूं काटत बटोरत, काटत बटोरत, एकदम हमारे देह मुंजे होई जात है, परेशान होई जाती। वहीं से आई तो के चली गोबर पाथी, चली कोयर जुहाई, कोयर काटी, भैंसी खवाई पियाई पानी। छोटकी, ए छोटकी, दखिनाही, इहाँ नाई बोला चालती जात है। या भगवान, इनके सब कई लीला त अपरंपार बा। एक से बढ़ि के एक जनी है, एक से बढ़ि के एक जनी है। नमई से कमी है, नमई से कमी है। करे दखिनाही, हे दखिनाही, खर्राटा मार के सोवत यहाँ, यही दुनिया से। अब बूढ़ा बूढ़ा महुआ बल्ली बल्ली गद्दा लगाई के, केहू पंखा लगाई के, तो केहू कूलर लगाई के परी है एकदम। तोहरे सबका जेठ बैसाख तपई लागे ही चैतवा मा। अरे हे दखिनाही, यही तोहरे सबका एकदम सौता पड़ गवा बाटे, जेठ बैसाख तपई लागे तोहरे सबका यही चैतवा मा। चैत मा मनई के दुनिया काम रहत है, दुनिया काम रहत है, घरे बहरे खेते और घरे, आ तोहरे सबके लेखे जैसे जानी पड़त बाटे कि बेलवा रानी भया है, आ नौकर चाकर लागा है सब काम करे वाले, ये सब खर्राटा मार के सोवत है एकदम। अबहीं तो मुड़वा हमार एकदम गरम होइ जात बा। यही हमारी जान जिज्जी आइ गई, यही मुड़वा के लगा परबर परबर लगाए है। ए दखिनाही, नाहीं सुनात बा? हे, हे, हे दखिनहिया, सुनात नाहीं ना? का जिज्जी, खाना बनाई लियो, खाए ताई कहत या? हाँ नानी, का कहत या? खाना तो हम बनाई ले, हम सबेरे सोई के उठ के खेते में गए रहुआ, मनई लेके गेहूं काटत रहे, मैंने कही नानी का देखा, यही घर में बैठी है करे छोटकी, तो के हम गए रहन काटे, हमसे कहत या खाना बनाई हो। अब काहे ना बुढ़ऊ खाना दिया था रे, तमन बूढ़ा बुढ़ऊ आए हैं, वहीं दुआरे बैठ के बेचारू मांगत हैं दोनों जने कब से खाना पानी। सबेरे इनका गवा रहे महुआ करे, महुआ बीन के वहीं धए आया है। खाना ले जाए के दिया बूढ़ा बुढ़ऊ का, जाए के महुआ लेके आवा। अरे राम रे राम, का कहत या जीजी, महुआ जाई लेके आई? महुआ महुआरी हम ना जाब ना जीजी, जानियो कि नाहीं, वहीं जा महुआ उहुआ लेके आवा। आओ, खाना वाना हम नाहीं बनाए हैं जीजी, तो का दियाई बूढ़ा बुढ़ऊ का खाना नाहीं बनाए हैं। का रे दखिनाही, तहूँ ललकी दुइनो मिला पगलाइ गया रे। बतावा, चैत का महीना लागबा, दुनिया सरसों काटे ना, दुनिया न पीटे ना, मसाया ना सरसों। अब गेहूं पे यही चैत मनई तिनई लगाइ के लइके जुटी है, त ना तनहन पानी दिए जा खेते बारी, ना खरमिटा दिए जा, त मनई ऐसे सुनाथे, ऐसे मिली है मनई, घुघुट्टा हो नहीं के, यही घर में बैठी है जौन दुनो जनी। हम तो कहन दुनो जनी घरे रही हैं, अपन गेद गेदहरा देखिए, दुनो जनी खाना बनाई लई हैं। वही के मारा तोरा सबसे कहत है राम दे, बड़की जीजी, जौन वीडियो देखत यहाँ। वही के मारा हम कहन कि दुनो जनी गेदहरा है, अपन दुनो जनी घरे रहें, अपन एक जनी गेदहरा देखिए तो एक जनी खाना बनाए लई हैं। हाँ, ये दुई का दुनो जनी केहू पंखा चलाए के लइके परा बा, खर्राटा मार के सोवत बा, तो केहू कूलर लगाए के गेदहरा लइके परा बा, खर्राटा मार के सोवत बा। ललका के लगे गए तो वही कहत यहाँ हम ना बनाउबे खाना, जा बनाई लिया, अबे हम खाई लिया, इनसे कहत है, कहत यहाँ हम खाना नहीं बनाए हैं, जीजी तू खाए के बलावे आए हो। भला बतावा, तोहरे सब जनी बतावा। चैत के महीना, दौड़ के जाई गेहूं खेते, गेहूं काटी, दौड़ के आई, गोबर पाथी, दौड़ के जाई, चरी लइके आई, दौड़ के कोयर काटी, उनका खवाई पियाई भैंसी का। अब ओकरे बाद दौड़ के महुआ जाते बूढ़ा बुढ़ऊ बीने हुआ, महुआ जाई लावे। आ हम कहन कि दुई जनी हैं, अपन जइहे महुआ ढुए ले अइहे, बूढ़ा बुढ़ऊ बीने रहिहे, और खाना बनाई लइहे, और बहरे से आए दुई कौर खाए के मिले बनावा। तो ये देखा ना, ललके बनाए हैं, ना दखिनहा बनाए हैं। तो को दखिनहा, ये तो भाई चले ना। जानी एतना जांगर हमरे नाय बाटे कि जाई खेतवा में करी, आई गोबर करी, कोयर करी, सब चीज करी अकेले। आओ तोहरे दुई जनी घर में बैठी रहा, खाना ना बनावा। तो ऐसा ना होए दखिनहा, जानी कि नाय। तोहरे सब जनी तो हमका जैसे जान पर तबा नौकरानी लगाए ले यहाँ। दौड़ के जाई खेत में करी, दौड़ के जाई महुआ लाके आई, महुआ फैलाई, दौड़ के जाई कंडी उपरी पाथी, दौड़ के जाई चरी लाई, कोयर काटी, पानी पियाई, कोयर खियाई। हमार त यही चैत मा लेनी के देनी भई जात है। आ तोहरे सब केहू पंखा लगाई के, त केहू कूलर लगाई के, खर्राटा मार के एकदम मजा करत यहाँ। हे जीजी, एतना जोर गर्मी होती जात है, अब हमार भैया रोत बा, हम ना बनाई पाउब खाना वाना। रह दिए, तब चाहे खाना बनाए और चाहे खाना ना बनाए। हाँ, नहीं तो। ठीक बा, दखिनहा, जात है, बूढ़ा बुढ़ऊ से इसे कह दिया भाई। हाँ, हाँ, जीजी, जा बूढ़ा बुढ़ऊ से कह दिया, हमें केहू के बड़ी भारी देरी नहीं पड़ी जात है। हाँ, हम बनाऊ, बनाऊ, बना। ये तरह तेज गर्मी होती बा, यहाँ कूलर चलाई के किंची आराम मिला बाटे, जाई खाना बनावे। वो गैस ना, चूल्हा जलाई के। जा जीजी, तोहार मन काहे बनावा, मन काहे ना बनावा, हम तो भाई बनाऊ बना। अच्छा भाई, तो इनके दुई जनी तो खाना पीना ना बनाई के खवाइए बूढ़ा बुढ़ऊ का। अब भला बतावा, नहीं बूढ़े बुढ़ऊ का खेती बाड़ी सिरजी बनाइया, वही माँ के तो खाती है। हैं, नहीं तो। आ पुरनिया होई के बूढ़ा बुढ़ऊ नहीं खेती में कमावा, तब मेहनत ये खाई बहुते। तब वो हम तो जुटे ही रहा थे। अरे राम रे राम, एक तो देर होइ गई बाटे, देर के बाहर यही मारे धुइयां के लागत बा। चलो लकड़ी का कंडी भर दिए हैं चूल्हा में, और खींचड़ी छोड़ दिए हैं। तौला का चूरती बा, तौला का लावा दुई चार ठी थरिया लोटा धरा बाटे, ओका माजी धोई लेई, तौला का हमार खिचड़ी तैयार होइ जाए। ले जाई बूढ़ा बुढ़ऊ के दियई खाए बेचारू, बूढ़ा बुढ़ऊ पुरनिया मनई बतावा, सबेरे का गावा महुआ बीने भूखन पियासन। आ, तो मान लिया, भूखी पियासी हम रहे ना, लेकिन हमार तो कौनो बात ही नहीं ना। लेकिन बूढ़ा बुढ़ऊ तो जान लिए, गेदहरा खाना उनके भूख ही लागत है, उनका तो पहले चाहिए खाना और पानी। काहे से पुरनिया मनई खाने पानी तो खाए पिए का बात है उनका। ई तो भाई ना कहूँ चना खाई लीन, कहूँ केराव चबाई लीन, कहूँ कुछ खाई लीन, कहूँ गन्ना चुई लीन, ई कुल तो बूढ़ा बुढ़ऊ का खाए पिए का नाई बा। भाई खाना ले तब तब भुखाई जात ही नहीं बहुत। ला हाली हाली झटपट छोड़े चुरत बा, देवारी बर्तन माज ले, पानी वानी भर लाई, ले जाई बूढ़ा बुढ़ऊ दे खाए पहले। अब इनके दो जनी तो दिया बना। राम देखा आथियन बड़की जीजी जन वीडियो। लेबै। अब दक्षिणा के लगे गए तो वही कहती है कि जीजी हम खाना पीना ना बनावे जानी कि नाहीं। हाँ, तो केहू ना बनाई है तो कौनो बात ही नाहीं ना, का हम खाना नाहीं कबो बनाई है। और जब इनके सब नाहीं आवत जाते रहे, हम इनका बनावत रहन खाना पीना, खाना पीना बनाई लेत रहन। और रांधे कहती हैं जीजी बूढ़ा बुढ़ऊ साथे खेतवा में चली जाती रहन, काम कर लेती रहन बूढ़ा बुढ़ऊ के साथे। हाँ, तो ले जाते ही बना के बूढ़ा बुढ़ऊ खवाई दिए, हम खाई लियो। ओकरे बाद जौन बचे बचे ले जाई भैंस के डाल दिए भाई। हाँ, दोनों जनी कोरव गिने आपन पंखा कूलर के हवा लिए भाई। हाँ, एक तो चैत लाग रहा है, यही मनी गैसिया उछली गाड़े महंग कई दे आए हैं मोदी। वैसे आए ना कि सब गरीबन का गैस बंटवावे, आपन जैसे दियत रहे वैसे चारी वारी गैस पहुँचवावे, सब आपन बनावे खाए। हाँ, यही में जाए, खेते में जाए, फनाए फनाए करे तो के आवे, चूल्हा चक्की बारे, कंडी ऊपर हियरे बारे, बनावे, यही में धुइयां लागे, यही में देरी हुए, यही में गर्मी लागे। लेकिन तो का करबै करे भाई, गरीब मनई मजबूर है। अब गैस महंग होइ गया तो गैस भराई न पइहैं, तो कौनो ना कौनो खान तो भाई बनाई के खाइन का बाटे। नहीं तो का जिंदगी भर मनई मोदी वाला गैस ऐसे नहीं बनावा खावा जात रहा, बनाई खाई लिया जाए। हाँ, नहीं तो वही मोदी अपन गैस धरे रहे। जब इतना महंगा देइहैं, 1500 के देइहैं, 2000 के देइहैं, कहाँ छोट मनई गैस भराई पइहैं? नहीं तो। ये हमार खिचड़िया चुरी तो गई, चला सटर पटर खिचड़ी बनाई ले, हम झटपट ले जाई, पहले बूढ़ा बुढ़ऊ के दियई जुड़ जुड़ पानी और खिचड़ी खाए दोनों जने। बूढ़ पुरनिया खाई लिए तो जान लिया, थोड़ थार हमहू अघाई जाबे। हाँ, और का, बूढ़ पुरनिया बिना देह पउबे न करिहैं। खिचड़ी झटपट बनाई ले हम, और दुई ठौरे में बूढ़ा और बुढ़ऊ के काढ़ी दे हम। बहुत तेज जरत बा, किंची सराई जाए तो लेके जाई। तोड़ई ना पावे हो, तोड़ई ना पावे, अमवा के लंबी चौड़ी पाती, टिकोरा केहू तोड़ई ना पावे। सोने के थारी मा जेवना परोस्यो, जेवना परोस्यो हो, जेवना परोस्यो। जियमई ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू जियमई ना पावे। जियमई ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू जियमई ना पावे। जियमई ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू जियमई ना पावे। अमवा के लंबा चौड़ा पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। झंझराही गेड़ुआ गंगा जल पानी, झंझराही गेड़ुआ गंगा जल पानी। घूटे ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू घूटई ना पावे। घूटे ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू घूटई ना पावे। अमवा के लंबा चौड़ा पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। अमवा के लंबा चौड़ा पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। लौंगा इलायची के बीरा लगायो, बीरा लगायो हो, बीरा लगायो। कूचे ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू कूचई ना पावे। कूचे ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू कूचई ना पावे। अमवा के लंबा चौड़ा पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। फूला हजारी कै सेजा लगायो, सेजा लगायो हो, सेजा लगायो। सूते ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू सूतई ना पावे। सूते ननदी ननदैया, ननदी के भैया, दूसरे केहू सूतई ना पावे। अमवा के लंबी चौड़ी पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। अमवा के लंबी चौड़ी पाती, टिकोरा केहू तुरई ना पावे। हो देखा, हम तो यही गाना अभी रह गया, हे देखा, खाना परस के धरे, ले जाई पहले बूढ़ा बुढ़ऊ के दिए खाए दे कर, भवानी के जाए फूंका पारे। हाँ, नहीं तो, या का तो गर्मी यही में चैत लाग बा, आफत आई जाते जीव के, आ यही में खाना बनावत रहे, गरम रहा, परचन सरात रहा, एक ठी गाना ध्यान होई के हम कहन लावा, गाना एक ठी गाई गई किंची, मनोरंजन कई लिए, हाँ, देवरनी हमारी जवन है भाई, ये ना तो भाई, मन के मौजी यहाँ परी यहाँ अपन केहू कूलर चलाई के, तो केहू पंखा चलाई के, तो हमें का लिए दिए के बात है ना, बूढ़ा बुढ़ऊ से बताई दिए भाई, ऐसे ऐसे दुनिया मिला कहती रही नहीं। हाँ, जौन मन कहे जौन बूढ़ा बुढ़ऊ करबै करिहैं। हाँ, तो ले जाई बूढ़ा बुढ़ऊ के दिए, झटपट खाए दुई कवर भवानी की जाए। फूंका पड़े, हाँ, ये मऊ खाई पी आराम करी, तो फिर खेते बारी जाब। ओहो, मालकिन फूंक के मारा था भाई, हमार पेटे में एकदम उलझन परी बाटे, इतना तेज हमरे भूख पियास लाग गई बाटे। अब कैसे कहा या पतोहिया, पतोहिया, अरे बच्चा, कुछ बनाए हुआ लावा दिया तो का हमरे सब खाई, भूख के मारा जीव निकलत बाटे। लावत है ससुर जी, लावत है, बनाई लेहन, खिचड़ी बनाए हैं, लावत है। लिया तोहरे दुई जने खाई लिया, तो हमहू जाई खाई लिया। लिया तोहरे सब खा, जात है, हमहू खाई लिया भाई। हमारी सासू अम्मा मन खाना में नाहीं बनाए रही, कौनो कूलर चलाए के वाली रही, तो कौनो पंखा चलाए के वाली रही, तो गए उन्हन के लगा तो कहत ही हम ना बनाउब खाना पीना, तो का करी सासू अम्मा, खिचड़ी बनाए जल्दी जल्दी झटपट। का रे पतोहिया, ऐसे झगड़ा करे लागिन, तो ऐसे दुइनो मिला लड़ाई लागिन? हाँ, हाँ, सासू अम्मा, लड़त ही रहिन दुइनो मिला, कहत रहिन हम बनाउब खियाउब ना। तो का करी, हम आपन खिचड़ी बनाई लिया, तोहरे सब खा जाइए, हम झटपट खाई लिया, और ओकरे बाद जाई चली जाई महुआ लै आई। हाँ, ला बच्चा खाई, हमरे सब दुई कवर, क्योंकि बहुत जोर भूख लागी जाता है। हाँ, ले सासू अम्मा पकड़ा, जाई पनिया लै आई, खा तोहरे सब, जाई हम झटपट महुआ लै आई, तो ही लगे खाबे। ऐसे कैसे दुइनो जनी बाजे लागिन, ऐसे कैसे हुए? ये थोड़ा रहे के बाटे कि वही घर कूलर पंखा चलाए के वाली रहे, ये दारा ले ले दुइनो जनी, के बने बने खवाए दुइनो जनी का? रहे अलगे दुइनो जनी आपन, हाँ, नहीं तो। सासू अम्मा का तू ही कह सकती हो, हम तो नहीं कह सकती भाई। हाँ, हम नहीं कहा, दुल्हनिया हम नहीं कहा। अब ऐसा ये लगे दुइनो जनी पठाई देबे, दुइनो जनी वही जाए, आपन बनाए चनाए, रहे नहीं, खाए बनाए कमाए, खाए नहीं, तब पता चले। आ जानी घर बनवाए हैं, हम तोरे साथे रहबे, दुल्हनिया तहिन कर दिया भाई। एक बार सासू अम्मा खा जाई, हम लपक के महुआ ले आई। तो वही लागे खाई, नहीं तो कौनो उठाए ले जाए, रही जरा, तोरे सबके मेहनत ठंड होए। हाँ, हाँ, दुल्हन जा उठाए लावा, तब लोग हमरे सब खात है। लेकिन तो मजा आ गई, खिचड़िया दुल्हनिया बहुत बढ़िया बनाई रही। मटकी खाता खाना बहुत बढ़िया पसंद रहत है, बहुत चोखात है, बहुत बढ़िया खाना बनावत है। हाँ मालिक है, और का? मटकी पता है, मटकी के हथवा वाला खाना बहुत बढ़िया चोखात है, एकदम बढ़िया, बहुत बढ़िया लागत। चाही रूख सूख चाही जौन बनाई दिए, सब चीज ये नीक लागत है मटकी के हथवा बनाऊ का। चलो ठीक है, हमन के दुई जनी का फरहर कइ दिया जाए, मटकी का लइके रहा जाए। हाँ मलकिन, और का करे, जब दुइनो जनी कुछ करबै ना करी हैं, वल्ली रही है दिन भर, अब उनका बनाइ के दे मटकी, वही खाई हैं आराम से, तो कवन फायदा बाटे? अब ऐसे कुल डालिया मटकी करत ही बा, घर उनका बाहर उनके, और अलगे कइ देवन के सबका, तब वैसे करी। हाँ, नहीं तो बेचारी यहीं परेशान होइ जाती बाटे, एक तो यहीं का जबरी बाटे, एमे सबका बनावे, खियावे, मांजे, धोवे, खेते के काम, गोरू बछरू के गोबर कोयर सब चीज करत बा, परेशान होइ जात है। अलगे तो कइ दिया जाए दुइनो जनी का, है नहीं तो वहीं जाए वल्ली वल्ली वहीं सरिया मा खाए, तब पता चले वही सरिया में जब जइहें मजूरी करे जाए के परे, मजूरी कइ के लइहें तब बनइहें तब खइहें सूख रूख। अमवा महुआ के जुमाल डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। अमवा बौराने लागे, महुआ कुचन लागे, अमवा बौराने लागे, महुआ कुचन लागे। रस से भरल सब डार, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। महुआ चुआने लागे, अमवा पकन लागे, महुआ चुआने लागे, अमवा पकन लागे। रस से भरल सब डार, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। लइके जाई छत फैलाई जाई, महुआ झुराई जाए। अब बूढ़ा बूढ़ा खाए खाए चला गई कहूँ। ले जाई ऊपर फैलाई आई, हियाँ नीचे वाला हाथ है तो माछी वाछी भन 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 करत ही, जाई ऊपर फैलाई देई। ले आउ दुलहिन महुआ उठा लायो। हाँ, हाँ, सासू अम्मा उठा ले ना महुआ। अब गिरा तो भाई, अब यहाँ और गिरा बात है। हाँ दुलहिन, ये गिरा जरूर होए, काहे से हमरे सब भिनसरहिन गए ना बीने ना तो गिरा होए। अरे ये दुलहिन, छगड़ी वगड़ी ले जाइए, छगड़ी वाले तो अपन खाई पी लेइहैं। आ इतना बीने रहन उठा ले, उतना जुड़वाई लिए भवानी की जाए, दुई जनी कुछ करबे ना करती, कहाँ रे तू ही ना अकेले बच्चा बाजी बाजी मारबू। हाँ, नहीं तो अब उनके सबका अलगे कइ गई, और तू हमरे सबके साथे रहा, हमरे सबका अपन बनाई खियायू। ठीक बा सासू अम्मा, तब अपन जाबे चलत हन, खाना वाना खाई लेई और मान धोई लेई और जाई उनके सबका बलाई के लेके गोहुआ कटाई के बन्हाई लेई। देखा, इतना टहल करत है बड़की पतोह, लेकिन सब चीज के ध्यान देहे रहत है। देखा, गोहूँ काटे चली गई रही आई, तो के चाहे खिचड़ी बनाई, चाहे दाल भात रोटी बनाई हुआ, तू तो एक बतिया भाई, कम से कम बनाई के दीही सी। तो दुई जनी परी यहाँ घरे में, ना कुछ बनाई, ना चुनाई, ना चाह दीही, ना पानी दीही। नहीं तो कब से आई दोनों परानी यहीं फेंकरत है मुहारे बैठ के। अबे अब उनके दुई जनी निकाल गया कई के दम लिया भाई। अब दुलहिन तू हमरे सबके साथे रहे, हमरे सबका बनायो खियायो, और ई वाला घर जवन बनवाए हैं, एका तुहका दे दिया। और जवन हुआ सरिया के लगे सब जगह पर जाए, वहीं अपन दोनों जनी बनावे खाए, वहीं छान छाई छावे, चाहे पक्का बनावे, हमसे कौनो मतलब नाई ना। हाँ, दुलहिनिया सही बात, जैसे कहा था मालिक वैसे सही में हुए, अलगे कह दिया दोनों जनी का, ऐसे ही पठाई दिया भाई। अच्छा तो भैया लोग है, और भाभी लोग है, जीजी लोग है, आज के वीडियो बस यहीं तक का बा। हम मिला जाए अगले वीडियो में, अगले वीडियो के साथ है, अब कुछ देर के बाद। हाँ तो बड़का भैया, बड़की भाभी, चाची लोग है, बड़की जीजी, हाँ तो सब स्वस्थ रहा, हमरे वीडियो में व्यस्त रहा और वीडियो देखा करा, वीडियो रोज के रोज जाए। हाँ तो भैया के, भाऊजी के, चाची के, बड़की जीजी के, सबके नमस्ते। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की। अब मिला जाए कुछ देर के बाद।